लाओ भैया, जल्दी लाओ। लाओ। सार एक एक रुपया दिए थे रे कुल। पैसा है हरामी। रख रे बहुत रुपया। का बताई भैया, ऐसा कोनो काम धंधा नाय है, एको रुपया जेबी में नाय रहत है कि चाय पी लियो, कहूँ होटल में बैठ जाओ तो। तो सही कहा थी तैं। सही नाय कहित है, कोनो काम धंधा करो। जा सारे, तो पहले घास काट के लेके आओ, जा, भैंसे खवावे का। हम अकेले ना जाओ, हमरे गन्ना में डर लागत है, तुहू चलो। चल सारे, चल, चल। चलो। चल, यहीं घसिया काटा जाए दिया है। लेकिन एक्के हसुआ रहा, तू काव लिहा हो? हम खुरपा लिहे हैं, चल, तैं हम खड़ा हन ना, तैं काट। तुहू काटो, हम अकेले ना काटब। चल, काट घसिया यहीं। काटी, तू ना कटबो? तो तैं काटबे? काट घसिया, काट। मारे ना, ना, एक गटैया टैया काट दिया। घसिया काट तैं, घसिया। हाँ, काटी काट घसिया, घसिया काट। देखायो ना, ना, हमरो हथवा में काटी थे। काट घसिया, घसिया काट। कटबो तुहू? चल काटी थन, काट। हाँ, काट। काट। का करत हो? सही से काटो, हम एक बोझा तैयार कइ दिहन है। अरे तो यहाँ दे काटित तो है रे। काटो। हाँ, काटित है। ए भैया। हाँ। वो अपने घर कौनो आवा सेठ आदमी अपाची से। हे सार, सही, चल देखा जाए तो कौन है। चल तो। सार, 5000 लिए तो सही चलाओ। का करी भैया, जब नीच ऊँच रहत है। ए भैया, जल्दी जल्दी चलो, लागत है कोनो बहुत बड़ा सेठ आवा। हाँ, आवा है, जल्दी चल। हाँ, हाँ। अरे, क्यों दिखाओ? यहाँ दे आए तो। कहाँ से आए भैया? अरे भैया, हमरे बहुत दूर से आए हैं, नेटवर्क मार्केटिंग के नाम जानते हो वो? नाहीं जाने। नहीं भैया, ये सब तो नाहीं जाने। अरे, तो बहुत बड़ा चीज है। हाँ। ना जानबो। मतलब, ओमन तोरन का 30-40 हजार रुपया महीना मिली। सही भैया? हाँ, ओमन ज्वाइंट होए के पड़ी। सुनो, एका कुल ना बताओ, जल्दी ज्वाइंट करो का। अरे भैया, मन पैसा पहले बातचीत कर लो ना, बाद में। जाए नहीं बात। कौन चश्मा लगाए है दिया? अरे भैया, ई नेटवर्क मार्केटिंग में मिलत है, जैसे पुरान हो जा तो स्पेशल दिए थे कि जैसे रात बिरात हमें इनका चले के रहत है। अच्छा। तो काला चश्मा दिए थे तो दिखात ना है तो का खोल के देख सकत हो। हाँ। तो जैसे तोरन का कोनो काम धंधा है ना सर? हाँ, ना है सर। तो ई सब छोड़ दियो, एका बेच बाच के एमन ज्वाइंट हो जाओ सर। काऊ कहा थे दिया? मतलब कि जैसे ज्वाइंट होबो तो, हाँ। तो पहले तो 30,000 रुपया मिली। हाँ। फिर ऐसे ऐसे बढ़त बढ़त उ 1 लाख, 2 लाख पहुंच जाई। हाँ। हाँ सर। से कारी जैसे हमरे आवत रहन रही हम ना, हाँ, हाँ। तो बाइक मतलब कार से आवा जात रहा, तो करवा पंचर होइ गया रहा, हाँ। तो बाइक नवे खरीद लिया गा तत्काल में। या हमार भैया पंचर बनावत है। तो तोरे वहाँ पंचर बनावे लगे, हमरे एजेंसी खोल लियन है। हाँ। हाँ। मन बहुत रुपया है यार, तोरहुन ज्वाइंट हो जाओ। सही कहा था। पूछ ले नहीं से, इन्हों कुरियो में रहत रहे। आए हो? भैया, पहले हम चाय बेचत रहे। अरे, अच्छा। हम जाए नहीं गए ना, 1.5-2 लाख रुपया महीना कमाई था। इनके बतिया से अबहू लागत है जैसे चाहवे बेचत है। अरे तो भैया, जैसे क्यों काम वाम करत है तो भूलत ना है। हाँ। हाँ। 2-3 लाख रुपया महीना ही कमात है। सही कहा था। अच्छा। जैसे तोरहुन ज्वाइंट होबो तो पहले अभी शुरुआत में 30-40 हजार रुपया कमाबो। हाँ। फिर ऐसे महीनों के साथ लागत है 10 लाख रुपया महीना कमात हो। 11 लाख कमाई थन यार। हैं? तू सब हमार बारे में ना पूछो। दो तीन ठो कार ऐसे हमरे यार, यही चलावा करत है, हमर हिन करवा। एकरे तो ई खरीदत ना है, कंजूस है। हाँ भैया। हाँ भैया। तो सर, तू ज्वाइंट होबो? काऊ कहत इन्हें कुल का इंग्लिश में बोलबो तो ना समझ में। ज्वाइंट हो जाओ जाए तब भाई। रुपया है। ए भैया, ज्वाइंट कर दो, ज्वाइंट कर दो जल्दी। लाओ, लाओ, साइन वाइन कर दी, लाओ। भैया, पहले आपन उ सुन लिया जाए कि बाद में कुछ दिक्कत ना पड़े आपका। साइन करवाओ जल्दी से, दूसर साइन होने से भी दूसर जने। ई चश्मो हम बहुत जल्दी। चश्मा मिली भैया। चाही। अरे तो पुरान हो तब। बस आप पुरान हो जाए। सुनो, सुनो, तू ही कह दो भाई, भैया पहले ना, हमें डर लागत है। लाओ, डर लागत हो तो ना करो भैया। ना करब, लेकिन 30-40 हजार रुपया महीना दिया जाता है तो हम डराओ। बतिया सुनो, हम करब लेकिन डर लागत, पहले वही कह दिए। तो जल्दी चलो, हम कह दी थन सही। ले, हो गया। तुहू करो। हाँ भैया, आप कह दे जाए। सर्वर ना के कुछ समझे ना जाए, कहिए कि सार कहा थे कुल गरियावे समझ लिए सर्वर ना। बतियस तो नाहीं लागत है, कह दे कि ना कह दे। कह देता है। ना करे कोई तो रह दियो, मैं कह दी। रुक जाओ भैया। कह देता है। दुइये महीना बाद दुई कार BMW Mercedes कुल खड़ी हो जाई। ई अच्छा। बताओ, हाँ। आप लाओ पैसवा जब साइन वाइन कर दिया गया ना। पैसा हमरे दी। तब? अभी तो उनका 2 महीना बाद मिली। अच्छा। देखा ला, धइली हम। तो ई बताओ, हमरे घर आरा बेच दिहन कुल, तो ई कब मिली हमें इनका पैसवा? कहाँ रहब 2 महीना तक? अभी 50,000 रुपया एडवांस में दियो पहले, लाओ पैसा लाओ घर में। पैसवा, वही जौन गन्नवा बेचा गई रहा। हाँ, वह दे वह है दो। फोन पे वा। हाँ, दे दो। जल्दी लाओ, स्कैनर याद है, मारो जल्दी पर। रुक जाओ भैया। जल्दी में है। अरे भैया, 50-60 जन के और करे का है। जगह जाए का है। होई गया भैया, देखो हमरे पहुंचा। तो भाई डर लागत है। हम तो कहते हैं तू जल्दी से दुई कार और बुक कराओ तो। लो भैया। एसी वाला बढ़िया गाड़ी कोनो वाला, एसी वाला बुलावत है, कब्बो देखे रहा अपने माँ? ना। आई गया, आई गया पैसा। आई गवा? हाँ। कितना आवा? अरे भैया, कहाँ हो? जल्दी आओ, दुई कार लेके तो फटाक से। अरे अब आई जइहें, तू रखो फोन यार, तू फोन लगा, मैसेज करो, तुरंत आई। अब जैसे तोहरुन का जगह होगा, जगह का फिर वो पैसा रही तो तुरंत ही जमीन अमीन खरीद लेबो। लेकिन भैया, ये बता, हमरे 2 महीनवा रहब कहाँ? अब चाहे जहाँ रहा भैया, जैसे कौनो काम वाम करो तो परेशानी पहले। डिस्टर्ब ना करो, मैं देखे तो करवा कहाँ खड़ियावे का है। हाँ, करवा के पार्किंग बनवाए लियो यार। आज इनसे सपना देखो तो कमवा तो हुआ ही दियो। हुई कैसे ना यार, या पूछ ले नहीं से, हमरे कम से कम 10 कार ही, इनके अभी पाँच ही हैं, अभी जल्दी ज्वाइन भे रहे ना। अच्छा। तब तो लाओ पैसा ऐसा कुछ दे दियो अब। पैसा तोरेन के हुए जौन 200-400 दे दियो इनहू का। अब एको रुपया ना है भैया। तो ठीक है, अब मैं चला जाते, चलो जल्दी नहीं बवाल हो जाए। चला जाए यार, लूट ना जावा जाए। हमरो डर लागत है बहुत। हमरो डर लागत है, घरो बेच दिया गया। तब चलो, अब ये पान जमीन थोड़ी ना रहा। हाँ, चलो, यहाँ से का करा जी? का बताए भैया, बर्बाद हुई गए। 50,000 रुपये वो डूब गए। हैं? ई कवन आवत है? यहो कौनो लागत है बहुत सेठ आदमी हुए। नमस्ते साहब। नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और ठीक है? हाँ, ठीक है। चश्मवा वैसे लागत है, लागत वही में कि यहो हुआ। का सोचत हो? सोचत कुछ ना है। नेटवर्क मार्केटिंग से आए हैं। हाँ, हाँ, बताओ तो का भाई? तो ज्वाइंट हुआ चाहत हो? अच्छा, करोड़पति होइ जावा जी। हाँ, करोड़पति होइ जाबो। या एक चक्कर भवा तो गए करोड़पति। ये देखा तो स्कूल हाल देखो हमरेन का। ये का, कोनो लूट लइ गए का? लूट लइ गए? वो है जानो। गवा पूरा। वो है जानो तू। घर दुआर कुल बिकाए गवा ही मा। कौनो चूतिया बनाए गए हुई। वही तो हूँ करे आए हो। पक्का प्रूफ है हमरे पास, कंपनी के नाम है हमरे पास। कौन नाम है? यहाँ पढ़ लियो, लिखा है यहाँ, पढ़ लियो। हमरे पढ़े वढ़े नहीं ना आयन भैया। हाँ। तो का कहा, तो ज्वाइन हुआ चाहत हो कि नहीं? यह साल लूटे आवा है। ये अब बढ़िया ज्वाइन करी था। हमार कंपनिया जौन ना आई साहब, हाँ, हाँ। बहुत पुरान कंपनी ही। कितना पुराना? अरे बाबा आदम के जमाने से चली आई ही। अच्छा। अच्छा, हाँ, हाँ। तो हमार कंपनिया जब ज्वाइन करबो शुरू से, हाँ। तो तुहें 2 महीना खर्चा पानी दी। हाँ। हाँ। तुहें पहले जैसे कमो जब लगबो तो तुहें देखी दाखी केस करत हो, केस नाय करत हो, तुहें सिर्फ खर्चा पानी दी। हाँ, हाँ। इहो साल लुटही आवा है। अरे। का सोचत हो? सोचत कुछ ना है, तू बताओ। अरे दोनों जने अपने में बतवा तो है, कि कुछ गलत तो ना सोचत हो? अरे चोर कहा रहन कि 1 बीघा बचा, वो बेच दिया जाए, और का? ना, वो बीघा ना बेचे के है तुम्हें। हाँ। हाँ, सिर्फ 50,000 लागी, लेकिन पहले से देख लियो कंपनी हमार का का बताओ, बताओ। तुम्हें जैसे 2 महीना खर्चे पानी दी, हाँ, जब कंपनियां देख ली तुम्हें कि केस धरत करत हो, केस का करत हो, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तब पगरवा तोहार बढ़ाई। मजे मजे कुल मिला के जितना हमरे कंपनी में कमवा करत थे, इनहू सार फसौही आए हैं। हाँ, हाँ। कंपनी हमरे जितना कमवा करत थे, 40,000, 50,000 रुपया महीना पावत थे। और स्टार्टिंग में तुम्हें 50,000 दिए के पड़ी। अच्छा, तो हम सार 50,000 लेके गवा रहो, लूट ली समझ इनका। अबे इन्हें लूट ली, 50,000 मांग। अच्छा। वो 50 ना मांग लें तो कहो। हाँ। तू सुनो तो, और अगवा तोरा सुनते रहा, दोनों जने पर हम बतवाए लागत हाँ, हो। बताओ। बताओ का, बताओ का? अब तुहें गाड़ियों दी। हाँ। कुल दिहन हम। तू गाड़ी हमें दे दो बस। गाड़ी दी, हमार कंपनी दी तुहें गाड़ी। हाँ। हाँ। कौन गाड़ी? BMW, जौन गाड़ी तुहें पसंद हुआ है। हाँ। अब तोहरे ऊपर रही। हाँ, हाँ। चलो ठीक है। जौन गाड़ी तुहें चाही, जौन गाड़ी तुहें मिली, पेट्रोल वेट्रोल सब दिए थी कंपनी हमार। घर से आओ जाओ, खर्चा पानी सब वो कंपनी हमार दी। सब हम समझन, तू अगवा बताओ का हो। अब अगवा देख लियो, पढ़ लियो ही। जब कहीं तो ना पढ़े लिखे हैं भैया हम। हाँ। हाँ। तो का कहा, तो 50,000 लागी और ज्वाइन के लिए तो लाओ 50,000 दे दो, ज्वाइन कर दिए ही लागेन। तब रुक जाओ, जाई घरा में से 50,000 वाला आई। हाँ, जाओ ले आओ, जाओ, जल्दी लेके आओ। वो ले आओ आधार कार्ड, वो दो ठो फोटो। हाँ, जाओ, जाओ, लेके आओ तो तैं। बैंक पासबुक वो ले आओ, ना तो लगबे ना करी ज्वाइन। हाँ साहब, लावत रुका। हाँ, रुका। तब आओ, सब बढ़िया साहब? हाँ, ठीक है साहब। अरे हमार कंपनिया बहुत जोड़ी सी है तो। पकड़ तो हले। हाँ। का कहा तो भैया? का कहा था? अब भैया मिला है, लूट के लेके गवा है। नाही हो भैया, सार के रहा? हमरन का हालतिया नाही देखत हो। भाग, भाग जा सार, भाग। रुक जा सार, ना मार यार, भाई के मार, रुक। रुक। का बा भैया? भाई कुछ ना, बहुत होइ जाई। हाँ, का होइ जाई? तू सार 50,000 रुपया दियो हमरन के। मने हम का करी, हम किस पैसा भैया? तोहरन के टीमिया के हमरन के 50,000 रुपया लेके गए, हथवा छोड़ो तो बताई। हथवा कैसे हथवा छोड़ी? ना छोड़ब। तू दियो हमार टीमिया का, हमरे टीमिया जानत हो? और हम जानित है। यही चश्मा नेटवा वाला लगाए का रहा। हाँ। यही नेटवा टवा लाग रहा। हाँ। हाँ। तो जौन हमरे टीमिया का रहा, वका पकड़बो कि हम पैसा ले गए रहा? ये हम ना जानित है। पैसा तू दियो पैसा, ना हम जाए ना देब। तब ना जाए तो भैया हमें घरे लिया चलो। घरे ना ले चली, हाँ। चलो या तो उनसे हमें मिलाओ या तो तू पैसा दियो हमार। अच्छा, अरे हाँ। मतलब कवन में रहे हो तो बताओ, तब तो हम बताई। रहे, बताई, अरे, भाई, हमें चश्मा लगाए रहे। चश्मा वाला, हाँ। हाँ, दुई जने रहे उनके। दुई जने रहे, तू अकेले आए हो। हाँ। हाँ। जाए ना दियब। अच्छा, रुको भैया, तब देखिए, हमार उन्हीं साहब बड़के हैं, उन्हीं तो ना कमवा करत थे, आए वाए रहे हुए। रुक जाओ, देखी। देखो, देखो। हेलो, अरे साहब, दुई ठो लड़के पकड़ लिहिन हम्मे, अब कहा थे तोहरे कंपनिया के 50,000 रुपया लइके है, तो आप तो ना आए रहा यहाँ है। हाँ, हाँ, अरे है दिन बैठक पुरोग लगा। हाँ, अच्छा, हाँ, तो दोनों लड़को कहते मिलाओ अपने साहब से। अबे ड्यूटी पे हमार साहब, कहीं आधा घंटा बाद आओ। तो आधा घंटा रुको और कहीं मारा पीटा जाई जब तक के। चलो। ना। कहूँ बैठावे के, जब तक के चलाई दियो। उठावे दे लड़की। हाँ। अरे भैया, जब हम ना लेके ना, हम अपने हिसाब से तोहरे टीमिया ले लेके। मार दिया, नहीं तो चल। हाँ। चल। चलो भैया, चल। चलो। चलो। कहाँ चली? कहूँ ना चलो तू, हाँ। यहीं तू हमें 50,000 रुपया दियो हमरे के, बस। बैठ जाई तुम भैया। हाँ, बैठ ना, बैठ। कहा तो भैया आधा घंटा बाद। हाँ। सार तो है। आधा घंटा मारो ना भैया, मारो, हम अपने साथ से मिलाई तू, हम अपने साथ से ले चल, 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 चल। हाँ, चलो, हम अपने साथ से मिलाई। चलो। आओ, चलो, हम अपने साथ से मिलाई दी। चलो। चलो, मिलाओ। हाँ, हाँ। बैठ सारे, बैठ। चल, चल, कहूँ सारे के हरामिन के लड़किन के लगे बाज के ना, जुगड़वे आज नहीं लाग। रुक जा भैया, रुक जा। दूरी में बैठाए। कितना दूर है सारे? बस थोड़े दूर है, ज्यादा दूर ना है। ज्यादा दूर ना है? हाँ। का करत होइहैं यहीं तहीं में? अरे हमरे साहब वो गड्डी गिनत होइहैं बस अच्छे हो। अरे हाँ, सारे अगर गड्डिया ना गिनत होइहैं तो अरे पूरा थप्पी इधर है, महीनों पकड़ो इनका 12 लाख आवत है। हाँ, हाँ। हाँ। लूट, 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 लूट। हाँ, लूट, लूट, हमार कंपनी करते ही ना ही जो मेरा अरे जैसे हमरे से लूट के लेके गए हैं ना। अबे चलो, अब बताई तो तोरे साहेबो का, तू का। अब हमरे साहब का तू देखो। हमरे साहब कैसे लूट ली है? और कम नहीं आए रहे। बाप, 12 लाख। चश्मा सार लगाए रहा, जैसे तू लगाए का आयो है। हमार कंपनिया वही में चश्मवा, गड़िया कुल यक्के मेर दियत है, यक्के कलर के दी, यक्के कलर के ड्रेस दियत थी। हाँ। जैसे जौन चीज आती हमार कंपनिया यक्के कलर के दे रहे, पेट्रोल तार वही मेर दे दिया था, वो मिलवाई का है। तो पेट्रोल थोड़ी ना 10 मेर। बताई दे, तोरे मालिको के, तोहरो बताई दे, चलो। हाँ, चलो भैया, अब हमार मालिक देखो। अरे जाना तो अपने साहब का, हाँ। उनके तरह 40 से 50 हजार आदमी काम करत है उनके नीचवा। अच्छा, हाँ। चलो मैं बताई दे, सब हम लूटत होई हैं। ला भैया, जल्दी ला। अरे अम्मा ही दे यार, ना, ना दियो। सारे 3 रुपये में। भिखारी। कवन हुआ हो सार मुँह लुकवा? मुँह लुकवा आवत है। चिल्लर ना भैया। सुनबो भैया, चिल्लर ना हुए तो हले फोन पे पकड़ दियो। ए सारे, मुँह देखी तो स्पेशल भिखारी दिखाते हो। मुँह देखी। हाँ, हाँ। ये तो हमार साहब हुआ है। ये हुआ तोर साहब, अरे यह हमरे के पैसा लूटिस रहा। ए, यह सारे बना रही बैठा है। बहुत बदमाश साहब बैठा रही है, हाँ। बहुत बड़ा गैंग है तोहरन का। अरे भैया, सार बनाए हो बहुत बड़ा। ये नहु सार अब्बे 1 घंटा पहले ही मांगत रहे। तोहरे सार 50,000 दियो, घरा वारा बेच डारो। घरा वारा बेच डारो कुल, चलो हमन के वापस दिलाओ, 50,000 रुपया दियो। लेकिन चुप, ए, चुप, चुप, चुप। लेकिन साहब, ई केकरे मोहब्बतिया में तू रोडवा पे बैठा हो रे ना? 40,000 तोहरे निचवा काम कर रहे आदमी, ते कब से तू रोडवा पे आई गयो? 40 आदमी? हाँ। हाँ, यहाँ 40, दुई हमरे हैं ना, कुल मांगे गए अंते। सार नहीं गैंग बहुत बड़ा चलत है। गैंग चले चाहे जौन चले, हमरे इनके 50,000 रुपए वापस दियो। चलो घर आओ, वापस 50 रुपया, अबे 3-3 रुपया सुनो बताई, सुनो, सुनो, तोरो हमरे सबके निचवा काम करो, चलो भीख मांगो। चलो बैठ जाओ, किनारे बैठो, किनारे बैठो। किनारे सार, किनारे बैठो, अबे तू 50,000 कहाँ धरा जो लाइ दे? सार नहीं के। मारो ना, हमें ना मारो। हम ना जाए दुकान के बाद। चल, तई दे पैसा। हमरे पकड़ो, हमरे साथ में जाओ। अरे, दे सारे दे। दे दो भैया। ए भैया, सुनबो, ए। दे, दे पैसा। सुनबो भैया, दे पैसा। ए, सुन सारे, उठबे, ए। तोरे 1 बीघा खेत रहा ना, दे दे भैया के, लिख देने। लाओ कागज पत्तर लाओ। हमें कुछ है ही ना, हम कहाँ दी? नहीं तो ऐसे आओ, तो लुकात का है? ऐसे आओ। बैठ ऐसे। सारे सुन ज्वाइन लो। कर लियो ना कुल का अपने सार हम FIR कइ दियब ना। अरे भैया, चबिया लेके जाई थे। FIR ना करो यार। ये काहे ले जाओ, हमारा अब ना आई, अब की तो पता ये सार हमार हुआ। सुन आई, अब चल ले। ए, सुनो, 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 सुनो। तोरे 1 बिस्सा है ना, तोरे 1 बीघा। लिख दियो भैया, का करबो? हमरे भैया कुछ ना है, हमरे ए, सुनो, बताई, बैठो ही, बैठो, सुन लियो। अरे, जैसे साहब हमार बतिया मानो, जैसे साहब के निचवा ही 40,000 आदमी काम करत थे। हाँ। हाँ। अब इन्हीं नीचा तोरो कमवा करे लागो ना, इनके हुआ धाव, तू बैठ जाओ। हाँ, तो इहो मिलत है। तो मांगे के सुनबो, सुनबो यार। सुनबो, बैठबो। इहो में 20-30 हजार रुपया कि ना हो, गलत ना है के? हाँ। वाह, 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 वहाँ बताओ रे सार, अब तोहरे दोनों जन का ही। बिना 30 हजार हाँ, खड़ी ना ही, ए, खड़ी ना ही। वाह, दे मेरे डॉलर में कमाबो, डॉलर में। सुनबो। मेहनत के ना POP घोर के ना कमाए। अरे सुनबो यार। देखा तो सारे कौन हाल बनाए ले। रुक जा, रुक जा, सुने तो का? दुई ठेला है ना? हाँ। और तीन ठो साइकिल। हाँ। तब और का चाहिए अब? गड़िया कुल कहाँ गए, जौन बड़वर की मर्सिडीज या BMW रहा, हैं? है ना, एकर भेवा कहूँ माटी गिराव कहाँ गए। ले गए? माटी गिरावे वाली गाड़ी हुआ। सुनबो, कहाँ ठेला, दुई ठेला है ना अपने, दुई ठेला। साहब हमरे स्पेशल भिखारी है, समझे? हाँ। पूछो इनसे, भिखारी नाम ना लियो भाई। हमरन का पैसा दो। हमरन का का कर रहे, मर्सिडीज और गाड़ी है और ठेला। या साकर में चश्मा दिया थी। सुनो, हले भैया, तो 5-10 हजार रुपया ऐसे हिला सुनो यार, बहुत दिमाग खराब करो यार। हले भैया, 10,000 रुपया स्कैनर लाओ। वही नंबर पर मारो तू। किन 10,000 मार दिया ना, चलो मार दिया गया, 5-6 दिन का। और कुल, और कुल हम बताई थे ना, जैसे कि हम बहुत फायदा है। हाँ। हाँ। तीन चार ठो ठेला होइ गया है, बैठ जाओ बगली तो रोन के होइ जाई, बैठ जाओ, कोनो दिक्कत ना है, ये मन कौन दिक्कत है यार? देखते हैं अब 3 रुपया पाओगे, बैठो। बगली, हम यार बगली। हाँ, बैठो। चल, बैठ जाए। बैठो। अरे साहब, हमार कम जुगाड़ो ना है भैया। अरे भैया, बैठ जाओ, बैठ जाओ, अब देखो। सागर वाला चश्मा दिए। अब सारे देखो। मांगो रे। मांग क्यों होता है ना? आगे बंदे हंस दे। ये लड़का 5-6 रुपया पाए, मैं तीने पाओ रहन। हाँ, तो मांग सारे जल्दी जल्दी मांगो। ए भैया, ए, सुनो, ए। भैया, भैया। लागत है यक्को जन हियाँ ला पैसा, पैसा ला। नहीं देबो? ई सार हरामी लागत है हो। हियाँ ला, भागो, तू सबे भागो, भाग। चलो, हमरे अंदर में तोरे सब काम। चल, हमरे कुल अंदर। चलो। अपने साहब के साथ है। हाँ। अरे, बहुत कमाई हमरे साथ। अले, तो पैसा लेते, पैसा ले, पकड़। बहुत जाओ, जाओ। मेहनत के छोड़ सारे का, चल, जब कंपनी में ना भाग, भाग सारे नहीं के। ये चश्मा उश्मा का की सर? हाँ? सार नहीं के, तू दिमाग ना खराब कर, पैसा मांगो, ई कुल चश्मा उश्मा लगाएंगे ना, निकाल सारे निकाल। स्पेशल हन, QR code से चलित हन हम, हल्कम लियत हो। ई चश्मा सार, लेकिन फायदा करी सा, लेकिन अब बिलाए गया यार। कुल सारे लागत होशियार रहे। चलो ठीक, अब निकला जब संझा होई, अब कल। काल देखा जाए, कल। आज रात के सोच लियो कहाँ जाए के बिहान।